काहे मारत है? नलका तोड़त है। का तोरे बाप के या का? का तोर मौसी के या का? ना तोरे मौसी के, हमरे मौसी के ही है। भागिन जाए मारत है, ना तो का, बेलन में फाटू जाबा। ठीक है, क्या बता रहे हो? ए, हम नलका तोड़त रहन। के तोड़त रहा? ए, दू जने रहन। तो काहे उन्हन गरियाया? हम सब फालतू में तोड़त रहन। अरे भाई। काका, लागत है ना कि पटीदारी बराबर निभावत बा लड़की। पटीदारी लौंडा रहे लागत बा। हाँ, हाँ, हाँ। पहले ही घर के रहन का? वाह जी। ई भाई, हम तो तोहइन की जो रह जानते, तू से आगे बा। अरे काका, तो लड़किया हमार जानता है, बस तोहरे जान नस पकड़े है। बार नाती, ई तो सार हमार नक्शो कदम बना के बा, लेकिन तू जरूर हमार नाम रोशन करबा। चला यार, तोहका जो ना बढ़िया जलेबी उलेबी खियाई दी गंगाराम जी के। चला। चला।